बड़की जिज्जी नमस्ते। बड़की जिज्जी और ललका जिज्जी नमस्ते दूनो जनी के। खुश रहो बहिनी लोग, दूनो जनी खुश रहो। और कहो ललका बहिनी, का हाल चाल हौ? हे जिज्जी, सब बढ़िया हौ, बस अपना सुनावो। हमरो बढ़िया है बहिनी। अरे दखिनहा बहिनी, और का हाल चाल है? अरे तोहरे देवर के दिना धई गया? अरे ये जिज्जी, देवर के दिना कैसे धई जाई? इतना दुनिया भर के मांग जांच करत बाटी बूढ़ा हमरे। और बूढ़ा हमरे इतना डेरात ही, इतना डेरात ही कि तोहसे हम काउ कही। कहत ही छुटके लड़के बियाह होइ जाए तो ओकरी बाद उ दिल्ली चला जाए। और इहे रहिहे दादा तो दुनिया भर के उनके मेहरारू उन्हें भर दे। और दखिनहा बहिनी के बात, हे जिज्जी, आजकल के लड़की देश भर के पढ़ के आवत ही, उन्हें के सिखाई दे? और उन्हें के सिखाई दे हमार जिज्जी? और दूसरे के खुदे सिखाई दे, दूसर के उनसे पढ़ लिए। हाँ, तब और का बहिनी, हऊ हमरे सबके जुग जमाना चला गल का बहिनी, कि पेट जोड़ के 7-5 में बियाह होत रहा, जैसे 11 साल, 12 साल होए, गौना दे देत रहेन है। का केहू जानत रहा हो कुछ बहिनी? और आजकल के जमाना बहिनी, 13-14 साल के बिटिया भई लड़िका मानी जात ही, कि लड़िका ही कहाँ उनका करे अबहीं बियाह गवन। हाँ, तो और का जीजी, तो हमरे बूढ़ा डेरात रहत ही कि कहूँ दखिनहा बैठे वैठे ना, ना केहू सिखाई दे, उन्हें भर दे। जीजी सोचत ही ये देवरानी सिखाई देंगे। आगी लागे जीजी, हम देवरानी के लगे कबो बैठबे न करब। अब कवन जरूरी है बहिनी, केहू के लगे बैठे उठे से काउ मिलत है, काउ दे देंगे तुम्हें, काउ तोहे दे देंगे जौन तोहे ना मिली। हाँ, तब और का जीजी, उ तो हइये है। अब बहिनी देखो, बिटिया का बोलत है, 26 साल, 27 साल, 28 साल के होइ जाती, तब उनका बियाह होत है। और का बोलत है, जब कुल यहीं अपने नैहरवे में पढ़ लिही, सीख लिही, माई कैसे करत ही दादी के सथवा, दादी कैसे करत ही चाची के सथवा, जब यही सब ही पढ़ लिही, वो सयान भई कुल देखत बाटी ही अपने घर में, तब वो अपने ससुररिया जात ही, तब वो सतर्क न रहिहें। ओनहू अपने घर वैसे करिहें, जानू। अरे जिज्जी, हमरे अम्मा ही एक बात है, एक जनी रही ही, ऐसे बगलिया उनके, शरमाइन काकी, शरमाइन काकी, सब उन्हें कहत रहिन टोलवा भर के। चाहे केहू के दादी लगती, चाहे केहू के माई लगती, चाहे केहू के काकी लगती, लेकिन टोलवे भर के मनइये जीजी उनके शरमाइन काकी, शरमाइन काकी कहत रहे। विश्वास नाही पड़े जीजी, वो जब अपने गौने में आई ही, मुश्किल से 2-3 महीना एक में रही हुइहैं, ओकरी बाद जवान कच पच, कच पच होए लाग कि वो अलगेन होइ गई जीजी। हाँ, हाँ, तब और का, उ तो हइये है दादा। तब जीजी, वो रुपया जमा किही, पैसा जमा किही, मरद कमाई, उनके वो जमीन लिखाई शहर में कहूँ। और का बोलत है, और दस दुकान कराई सबके। और ये जीजी तीन देवरान जेठान रही, और सभई कमात रहेन आदमी लोग। और जब ये आई, तो अपने मर्दा के घरे बुलाई लिही, और सारी जिम्मेदारी इन्हीं के ऊपर आइ गया। और इनके मर्दा बहुत चालाक रहे जीजी। मेहरारू कहन चलत रहेन है, और जे मेहरारू कहन चले, सभे महतारी से दूर होइ जाए। मेहरारू सब साथे रहिए, आप महतारी से दूर होइ जाइए। हाँ, ते और का बहिनी? और जीजी सब रुपया लगाए लगाए देन, और ये 2 रुपया कहूँ में लगावे, 4 रुपया में लगावे, और सब रुपया खुर्चियाए खुर्चियाए धइ ले। और सब रुपया आपन वो जमा करें। जब जमा करें जीजी, तब ये आपन भैया मजबूत होइ गए। और जीजी जब ये रही मजबूत, तो आपन सब बांट लिही। हाँ, तब और का बहिनी? हाँ, तो जीजी ये जमीन लिही, दुकान उकान करवाई, तो ऐसे ऐसे पूरा रुपया खर्चा कर दिही। और जानू जीजी, ये आपन हाथ जौन है, ऐसे अपने बिटियनो को दे दिही, ऐसे बिटियनो सीख लिही, तो वो जाए के अपने घरे ऐसे करत रही। हाँ, हाँ, तब और का बहिनी, वो तो करबे करिहैं। और जानू जीजी, अपने बिटिया के सिखाई दिही कि तुहू ऐसे करो, बटोर बटोर धरो। और बिटिया इनका ऐसे किही, और अलगे वो कहूँ जमीन ले लिही। और जब अलगे जमीन ले लिही जीजी, तब उनके बूढ़ा बुढ़ऊ देवर गए ऊंची बात, कहिन हमें से हिस्सा दे। ऐसे तू अपने नाम से अलगे जमीन लिही। ओके बूढ़ा कहिन नाई कि तुम्हें घरे हिस्सा ना मिली। तो कहो जीजी, ई बताओ, तो ये सबके घरे नाई चलत जीजी। जब एक्के में रहू तो कौनो चीजिया लई के तो हमें सभई के हिस्सा रही, तू आपन अकेले जौन बनाऊ। घर में हिस्सा ले कहे तो सबके देव, नाहीं तो अकेली अकेला नाहीं चली जिज्जी। आजकल के बिटिया हमें जानी जिज्जी सब होशियार हैं, पहिले के बिटिया में इतना ना बुद्धि रहत रही। आजकल के बहिनी बिटिया के देखा तो है खुदे सिखाई दे। अब उनके केहू झूठे कहे कि हमरे पतोह के सिखाई दी, हमरे बिटिया के सिखाई दी। आजकल के पतोह आवत यहाँ डोला से, जवन जवन एक दुखवा करत बाटे, बैठ जाए लगे तो तुमका खुदे सिखाई देंगे। हाँ, तब और का बहिनी, अब तो है ये है। हो देखा, हमरे झिनकू के बप्पा बोलावत है। अच्छा चला, ठीक है, चलत है अब ना। ललका बहिनी, बाद में मिलब तो दुई झोंक बतिवाई लेब ना। ठीक है, चलो जिज्जी, तब जौन बाकी बतिया है ना, बिहान बतियाब हमारे जिज्जी। गोड़ धरी थे दोनों जिज्जी के। खुश रहा, खुश रहा, दोनों जनी बहिनी खुश रहा।